जेउ सांसत मा परा हुए, सांस अटकी हुए, पता चला कि यकायक बाजी पलट गए। राम राम भइया, हम होई अमरेंद्र अवधिया। अवधी के अरघान चैनल पे आप देखत हैं कार्यक्रम खीसा कहैं अवधिया, और पेश है आज खीसा अवधी के कारण जान बची। सुना जाए। जवन खीसा हम सुनावे जात ही, यहका प्रख्यात हिंदी साहित्यकार असगर वजाहत साहब दिल्ली मा एक अवधी सम्मेलन मा सत्य घटना के रूप मा सुनाए रहे। बात ई है कि फतेहपुर अवध के एक जिला है, वहीं से असगर साहब ताल्लुक रखत ही और वहीं के एक दूसर उनके वरिष्ठ मित्र रहे गणेश आजाद साहब। तो ई गणेश आजाद साहब से जुड़ा खीसा है। तो गणेश आजाद साहब एक बार बम्बई मा कौनो अंधेरी गली से गुजरत रहे। यकायक उनका पता चला कि केहू आवा और पीछे पीठी पे चाकू लगाए दिहिस और कहिस, "जौन धरे हो, वा रख देव।" अब तो गणेश आजाद साहब के सिट्टी पिट्टी गुम, लेकिन जौन आवाज आई, जौन वह सुनिन, वहके आधार पे उनका समझे में देर नहीं लाग कि ई जौन मनई है, होए न होए, ई फतेहपुरे के आए। बोलिन कि "फतेहपुर के हो का?" अरे, इतना सुनते वो आदमी आगे से आइगा, कहिस, "अरे भइया, आप हुए?" कहिन कि "अरे, हमें माफ कर दो, बड़ी गलती होइ गई।" पकड़ के लपट गा, कहिस, "अरे, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई।" कहिन, "अरे, छोड़ो गलती वलती, तू तो हमें डरवाए दे रहो, हमें तो लाग कि हमार परान सूख गा।" कहिस कि "अरे भइया, अब तो हमसे बड़ी गलती होइ गई, अब बस है कि अब हमरे घरे चलो, चाय पियो, ओके बाद अब हम जाए दियब।" खैर, अब ऊ गणेश आजाद साहब का अपने घरे लइगा, घरैतिन से कहिस, "अपने फतेहपुर के आवा है, भइया हुए, लपाना चाय बनाओ।" और चाय वाय जब बनि गए, चाय वाय पी लिहिन, तो जब चले लागे, तो ऊ डाकू उनका एक ठी कलम दिहिस। कहिन, "ई का हुए?" कहिन, "भइया, ये आपसे पहिले जौन आवा रहे, उनके लगे और कुछ मिला नहीं, यह मिली रही।" कहिन कि "ई चोरी के माल हम ना लेब, तू रखो अपने लगे।" कहिन, "आपका ऐसे का मतलब भइया कि चोरी का है कि का है? हमरे लगे तो एके कोनो काम है नहीं, आप पढ़े लिखे वाले आदमी हैं, आप रख ल्यो एका, हम गिफ्ट समझ के देत हन।" खैर, होते करते गणेश आजाद बेचारे अपने घरे पहुँचे। भाषा जोड़े के काम करत है, खास कइके जब बहिरे हुओ और खोपड़ी पे मड़रात संकटो भाषा के कारण यहू तिना टलि जात है, है ना भइया? रोचक चौचक अवधी मसाला के ताईं अवधी के अरघान पेज का लाइक कीन जाए, यूट्यूब चैनल का सब्सक्राइब कीन जाए और हाँ, बेल आइकन वाला झुनझुनो बजाए दीन जाए।